तो लागत सीना फार देहे बा। अरे भगवान, डोल ना जात रे। अरे मोरे माई रे माई। हे विष्णु भगवान, आज तक हम तोसे कुछ ना मांगे रहे, कुछ ना मांगे रहे, लेकिन आज तोहरे हम सामने हाथ जोड़त हई भगवान, तोहरे सामने हाथ जोड़त हई। खाली हमार एक इच्छा पूर कइ दे, हमरे मेहरारू के कौनो हिसाब से भगवान नैहरे भेज दे। ओकरे अत्याचार से एकदम हम तंग आइ गई भगवान। ओकरे भगवान खाली हमार यह एक इच्छा पूर कइ दे, कौनो विधि से ओके 2-4-10 दिन के लिए नैहरे फुर्र कइ दे मालिक, और तोसे कुछ न मांगम मालिक, खाली है हमार एक इच्छा पूर कइ दे। ए, ए हो, ए। हाँ? कैसन सोते में इतना तेजी तेजी हंसत है यार? कैसन नींद में इतना तू हंसत है? का भो, का बात हो, बोला। हम नैहरे जवइया है, हमार बाबू फोन केहे रहे। हमार सपना साकार होई। नहीं यार, तोहे नैहरे ना जाए के बा। ई बतावा, हम कैसे रहब? हमें दुई रोटी के दे? 2 साल हमें आए होइए, जैसे मन कहे वैसे रहा, हम नैहरे जात जात। चला, जब इतना जिद्दियाने हो, चली जाओ 6 महीना के लिए। तोहरे बहुत ज्यादा आजकल सुनाई लाग बाटे। 6 महीने तोहरे सुनाई गया, हम 6 दिन कहत हई। अरे श्रीमती, 6 महीना ना, हमरे मुँह से निकल गयो है, 6 दिन, 6 दिन, 6 दिन। ठीक है, 6 दिन के लिए तू चली जा। और सुना, जाए बजारे, हमका बिने पाँच ठे साड़ी और 5 किलो मिठाई और छेना बर्फी वाली रहे के चाहे। और हमरे माई के ना एक आध 2 किलो काजू बादाम लेहे आया, एक ही टानिस लेहे आया। और एक बात ना एकदम ध्यान से रखा, हमरे मेकअप सामान एकदम मत भूला। अगर भुलाना तो खैरियत नहीं बे। एक दाएं खर्चा तो होई, लेकिन जरनिया हमेशा के लिए चली जाई। ठीक है श्रीमती, हम जात हई लेके आई। अरे यार, जाई समनवा लेत आई। पैसा भले 5-10 हजार एक्के दाएं लागे, लेकिन जरनियो तो उनकरे साथे चली जाए। आज मेरी मेहरारू महके जाएगी, आज घर पे भौरी चोखा लगेगा खुशी में। चला भैया, आज मेहरारू हमार जात ओकर विदाई है। जा तू तो 6 दिन विदा जात हो ना, तो हम 6 महीना न पूछब। एकरे नैहरे जाए खुशी में हम एकरे माई के किशमिश, बादाम, छोहाड़ा, काजू लेके आए हई। और एक बात हम कहाँ भूली गए, अपने माई के हम कब्भो एक पैकेट बिस्कुटवो ना लिए है। खर्चा बहुत करवाए बा, लेकिन अगर 6 दिन के लिए ई चली गई ना, तो के हम 6 साल ना पूछब। 6 दिन तो रहे के बाटे, छह साड़ी ले ले, 6 दिन बहुत आराम से रह ले। अरे बाप रे बाप! का हो, आई गया? अरे भाई ले पकड़ा, पकड़ा। अरे वजन थोबे के रहे, हम जनते ही है। बैठ जा। कहो हे। का हो? तो काजू बादामो ज्यादा लेके आई है। हमका 6 दिन रहे के बा, और बतावा तू 6 किलो ले आई है, बतावा का होए? अरे यार, हमहू पता बा तोहे 6 दिन रहे के बा, तोहार माई 6 किलो न खाए पाई। अगर बीचे में तोहरो मन एहर ओहर भा त का करबू, तोहू खींच लहू। चला सहिए कहत हया हो। कौन चीज हम गलते कही थे? जा। आपन ख्याल रखा, अब हम तो जल्दी ही आ जाए, टाइम टाइम से खाना पीना खाए जाया। ई का है हो? अगर तू रोइबे तो हम जाबे न करब। नहीं, नहीं, जा तू जा, जा, हमें कौनो दिक्कत ना हो। हम अपने करेजा में पाथर रख ले, पाथर, लेकिन तोहे हम रोक ना सके। क्यों रे? और रोवा जी, 6 दिन बहुत दिन नाई बा। और नाहीं, अगर तोहार मन कहे ने, तू 6 साल रह जाओ, हम अपन करेजा अपने 6 दिन ना, 6 साल पथरवा रख ले, लेकिन तू अपन इच्छा पूर कइ जाओ। इतने महंगाई में 6 साल ना रह पाए, 6 दिन रहब। और इतना पाथर उथर रखे की जरूरत ना है तो है। मम्मी पापा का अपने ध्यान दिहे। ठीक हो, ठीक हो, ठीक हो, जा, अच्छा, 6 दिन रहो। चली छोड़ दे, बस से चली जाबू? सड़किए तक छोड़ दे बस। लड़कवन के लिया जाबू कि हमहीं देखे के होई? ओए भैंस ओइस नाई लागत बाटे, लड़कवन के ना लिया जाब। लड़कवन अरे, ओ नोक लिया जा, तनिका मोटाई जइहीं। वो कहत है भैंस नाई लागत बाटे, ये मम्मी रही देखिए ने, और घर सून हो जाए तो और न रह पाइबे। अब हमहीं भी रोवत है, बिना लड़के के रह लेबा। चला उठा, चला दे, बस ये टाइम ये हो गई बा। बसिया न छूटे, हमें ओकर टाइम याद बा। चला तो। चलाओ। टाइम टाइम से खाना पीना खाया, ई नाहीं कि मैच देखे चला गए तो मैचवा देखत रह जाई। नाहीं, हम ना भुलाब। तनिका तू अपन खियाल रखू, दुबराऊ उबराऊ जिन। देखा गिराया जिन, नाहीं भौजाई औजाई है ना, मजा लेही अगर फूटे फटे ते। कहीं फुटही सूटकेस लेके आई है। चला ठीक हो, आवे हरिया आवा। तनिका रोवे लागी, नाहीं सोचे कि इन्हें मजा आवे। कैसन रोवत हो? अगर रोइबा तो हम एक परग आगे ना जाबे। रोवा जिन। नहीं, नहीं, मयवा हमार छछाई जात है। मयवा तोहार छछाई जात, सदिये बियाहवा नाहीं भरा, तब कैसे अकेले रहा? सब तोहरे बटबे किए कि हमहिन रहब ना? नहीं, नहीं, तू जा, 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 डबल पाथर रख लेब हम अपने करेजा पे। अगर जरूरत पड़े ना, एक कुंटल वाला रख लेब, लेकिन तू जा। हमरे माया लागै लाग, तू रोवत हया। हे माई हे। का बेटवा? अरे ओके छोड़ के चला आए। अब भले छोड़ के चला आया बेटवा, तोहरो जरन दूर, हमरो जरन दूर। अरे माई एकदम पागल बनाए देहेस, पागल। हाँ। अरे कहे 6 दिन बिदा गए है, हम कहे पहले तू घरा से निकरा। हाँ, हाँ। 6 दिन ना, 6 साल तोहई न पूछब। अच्छा। हाँ, गइन। जाए दे, भले गइन। जात है माऊ, तब खेला बोला। जा अब खेला कूदा तू आराम से। The next day. ए माई, ए माई, ए माई। का बेटवा? अरे उठबू? अरे माई हो। का ह? अरे खनवा वनवा जा लियावा, दुई कवर हमहू खाई, बड़ा तेज भूख लाग बा। अरे बेटवा, 12 बजे रात से इतना पेट पिराता, कुछ कहे वाली बात नाई बे। खाना वाना नाई बनाए है। जाता तू खनवा बनाई नौता, तो तोहू खाता हमहू। अरे माई, सही में खाना ना बनाए है? इतना तेज भूख लाग बा, जैसे लागत पेटवा के मशीनिया कुल बाहरे आई जाए। पागल हऊ, बहकावत हऊ। जा फटाक से बनाई ना लिया खाना, हमहू खाई। अरे बेटवा, सही में नाई बनाए है, जो बनाओ, अपना खाओ, दुई कवर हमहू के दे। ठीक हौ माई, जात है, मान गए ना बनाए हऊ। हमें तो लागत न माई अपने ही बरे खाली बनाए रहे और खाई लेहेस, हमें खाली बहकावत है। चलत है महू दुकानी से समोसा वमोसा मार के आए के महू खाए ओए के सोई। अपना मार लिहिन और हमें बहकावत है। अरे माई रे, बतावा, कब से बेटवा कहे जो खाना बनाई ना, पता न कहाँ गा, बदौ बनवत बदौ का जानी कहाँ बा। जाई देखी खानवा बनाएस कि का करत बा। अरे मुरी माई रे माई, दो समोसा खाए के आए, 5 मिनट में गल गए। का करी ना, का खाई, कुछ समझ में ना आवत। अरे हे बेटवा, खानवा उनवा बनाया? का माई झूठ बोलत हऊ, अपना खाना बनाए के मसक लू और हमें का दो खानवा बनाए, खाना वाना ना बनाए। अरे का बेटवा, हमहू के मान नहीं बा, तू तो मरता ही है। अरे माई, समोसा दो ठो मसक का है, लेकिन बड़ी तेज भूख लाग बा। हम तो इहे देखत रह, बेटवा बनवत। खाए हऊ माई, झूठ जिन बोला अपना, हमें बहकावत हऊ तू। अरे का बेटवा, हम खाए होई तो तोहे वैसे ही रह देत। हला तोहरे मेहरारू फोन आई गया। अरे माई, तोहई बतियाई ले, तोहई बतियाई ले, हमार जरत बा, हमारी निकल जाए भाई, खाए ना है, बतियाई ले, बतियाई ले। हेलो। हाँ मम्मी, नमस्ते। नमस्ते, और बतावा कैसे बाटू? अरे मम्मी, तोहार सबका आशीर्वाद बा, हम तो ठीक है, तू कैसे हऊ? अरे बिटिया, हमहू खूब ठीक ही है। अच्छा, नाश्ता वास्ता किहू? हाँ बहिनी, सुबेरवा नाश्ता में बिरयानी उरियानी बनाए रहे, खात गए हैं। अब पूड़ी और पनीर बनाए के रखे हैं, अब भाई चलब खाब। अरे मम्मी, हमरे आए के बाद बहुत बढ़िया बढ़िया मस्कत हऊ, का बात बा? हाँ बहिनी, तनी की जंगरवा करी था, कामवा धंधवा कई लेई था, तो बन जात है। निराल बिरयानी पनीर जिन खाओ, तनी दुधवा उधवा खाए जाओ, हम आई थकी न रहा। ठीक है, ठीक है, वे कुल खाई जात है, ई बात ना आइबे। कहाँ है नो? बाटे नहीं, और कहाँ है? मम्मी, तनके बतिये कराए दे तू। ठीक है, चल थई बतिये करावत है, लहो। काव हमसे बतियाए माई? अरे कुछ बतियाए, बतियाए लेता ना। हेलो मालिक, कैसे हया? अरे हम ठीक है मलकिन, तू कैसे हऊ? अरे हमहू ठीक है। और का करत हऊ? बस यही तोहसे बात करत है नहाए धोए के। और बतावा, नाश्ता वास्ता किहे? हाँ मलकिन, नाश्ता वास्ता करे। ये ब्रेड पकौड़ा बना रहा, मारे है। अरे, तोहार माई तो कहत है कि बिरयानी खाए है, तू कहत है ब्रेड पकौड़ा। लागत हमें दोनों जने फरचा ही है अबइ तक। नाही मलकिन, उ का हौ ने, बिरयानी माई बनाए रहेन तो ना आपन बतावत हिन, ब्रेड पकौड़वा हम छाने रहे न, हम कहे हम आपन तनी नाम ले लेई, हमहू तो ना कुछ सीखत हई। अच्छा, माई पूता बड़ा फरहार होइ गए हमरे आए के बाद, बड़ा निक निक खात है। अब हम 6 दिन ना, 5 दिन में आई जाब। अरे नाही नाही, तू जितना मन तोहार कहे ना उतना रहि ले, तनिका जुआन मान कइले आइबई करबू, तोहार सासुर हो, आज न बिहान अपन रहा चर्चा में। अरे, तू ब्रेड पकौड़ा बताई दिहा त हमरे जीभी से पानी गिरे लाग बा। चला ठीक है, हम तोहे बतावत हई जैसन भी होए। The next day. अरे हे बेटवा, देखत हया 7 बज के, कब तक सोइबे? भाई, 7 बज गई रे। हाँ, ला उठा जा, गाय लगाइ लेता। का रे माई, तै तो जानत ही हमरे गाय ना लगावे आवत, हम कैसे गाय लगाई? गाय तूहै लगावे जानत रही ने। अरे बेटवा, बहू के सथवा प्रैक्टिस किहे है ना, दो चार दाईं लगाए है ना, जो लगाओ गइया। चल ठीक हौ माई, ते कहत हई ने तो जात हई लगइबे करब। कम से कम खनवा ना निक से मिलत ने, इहे दुधवा ही पी के मोटाई। कम से कम शरीरिया उरीरिया बनाए रहब, अगर 6 दिन बाद उ लौटे ने, कम से कम कहे कि हम ना रहित, तबो खाए खाए तोहने मोटात है। ठीक हौ माई, जात ही लगाई। जो, जो, जो त दूसर काम कर, खाना वाना बनाओ। गऊ माता, आज तो हम पहली दाईं लगावे चलत हई, बेइज्जती जिन करवाऊ गऊ माता, मेहरारू के तो बहुत मनाए चनाए कैसो कैसो के हम नैहरे भेजे हैं। आवत आवत तक शरीरिया हमार खूब मोटाई जात न। तू का सोचत कि हमरे गए के बाद कितना सुख करत हैं। ठीक हौ गऊ माता, चला। अरे राहे, राहे। चला भैया, हम मनाइन लेब धीरे धीरे, तो हम समझ गए लग जाबू। अरे रमावा हो रमावा। आय, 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 आय। ये तो लागत सीना फाड़ दे बा। अरे भगवान, डोल में आ जात रे। अरे मोरे माई रे माई। आय। अरे माई हो माई। अरे कैसन बेटउआ चिल्लात है? अरे का भा रे? का भा भैया, का भा रे? का भा बेटवा? अरे मोरी माई रे माई, का भा रे? कैसन कुल धूर माटी पोत, अरे कुल फाट चीन नाइस, का भा भैया बताओ ये हे बेटवा। अरे माई, तोहसे कहत रहे हम खाली 2-4 दिन प्रैक्टिस करे हई, हमसे गाय जिन लगवावा, लेकिन तू ना मानू। मार देस कुल, बन्ने, बन्ने। गए माई गैया के निचवा बैठे, सोचे घरर, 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 घरर लगाए लेई और दुई छिम्मी अपने मुँह मार के पी लेई, रतिये से भुखान रहे अरे माई। मार भैया रे। जिन बोल, जिन बोल। बेटवा। जवन लात मारेस माई, करेजवा ही फाट गे रे। आई हो माई। अरे तोहाई इतना चिल्लात हई। जना बगलिए चटरू के माई जात रही, नाई उठाइन। तोरे तो कुछ सुनाता ही ना बाबूरा। अरे बेटवा, कहाँ लाग, कहाँ नाई लाग, अरे राम हो राम। चला खटिया बैठा त देखी त हरदी उर्दी लगाई दे। अरे बाप रे बाप, बेटवा हमरे गाय मार देहेस। अरे राम हो राम, अब का करी हम? नहीं सोवत अब लिया। हे माई हे। का बेटवा? आज न हम जवैया हई अपने दोस्ते के बर्थडे में। हे ये ले तू हमार कपड़वा साफ कई दे तू, चला जाए सझवा के। अरे हे बेटवा, हमार तबीयत ठीक नाई बे, जाता साफ कई लेता। अरे माई, तू कुल जानत हऊ, गाय अबहीं हमें मारे बस सही सोझाबो ना करे। आई बतावा, कपड़ा साफ करवावत हऊ, बतावा, कुल जानत हऊ हमरे दिक्कत बा, ले जा साफ करत। ठीक है बेटवा, ठीक है, लेके जात है साफ करब। ठीक है माई, जो। चली कपड़ा कचार दे। अरे माई, अरे माई रे, अरे माई रे, अरे बप्पा रे बप्पा, गोड़वा में घाव लागा रे। अरे हे बाबू, अरे हे भैया, अरे बेटवा हो, अरे का भा रे माई, का भा रे? अरे बेटवा गिर गए, घाव अरे उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे। अरे माई हो। का भरे, कैसन बहू बहू चिल्लात है? बहू है ना जानत हऊ तब। अरे बेटवा, हम तो कही उठ रे, उठ रे, उठ रे। दुखे में बहुआ के साथ आवत बा। अरे उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे। अरे माई हो, अरे माई हो, मत माई रे। अरे चल उठ रे, उठ रे, उठ रे। अरे बाप रे बाप, चल कौनो हिसाब से हिम्मत कर, चल माई, चल माई। अरे माई रे। बाप रे बाप। चल, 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 चल। अरे भैया। अरे बाप रे बाप। अरे बेटवा। टूटत टटत ना बने। अरे बहुत चोट होई गे, बहुत चोट होई गे, का कहबै कि अरे खड़ी ना हो पावत है। आय, हे बेटवा, अरे बेटवा, एक बात कही, मनबा? काहे न मानब माई तोर बात, कहो का कहत है? देखत हया, जब से बहू गई हैं, हम सब सोचे कि हम सब सुख करब, कहाँ सुख बदा बा? जब से गई हैं तब से तोहे गाय मार देहेस। देखत हा हम गिर गए, एक टाइम बनावत है, दुई टाइम भूखे रह जात है। बतावा का होए के चाही? हाँ माई, ये तो हमहू देखत है, परेशानी, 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 परेशानी आवत जात बा, लेकिन हमरो समझ में ना आवत बा का करी। आज तू गिर गयो, तोहरे इतना घाव लग गए। 5 दिन हम हॉस्पिटल में भर्ती रहे, जानत हऊ, गाय मरही रही हमें। कुल माई मिलाए जुलाए के हमार सब कने विपत बढ़िए चली जात, कम ना होत। अब जवन तोहई बतावा उहे करी। अब हमार जियरा कुछ लेत ना बा, उन्हें कुछ कहत। का करी माई, अब तू जवन बतावा उहे करब। बेटवा, विपत पे विपत बढ़ी चली जात बा। आज हम गिरे, हमरे घाव लाग, बिहान तोहरे और कुछ होई जाए। बतावा, कैसे का होए के चाहे? जा तू हमार एक कहा माना, तू बहू जरूर लिया के आवा, तबे हमार सब विपत दूर होए। ये तो माई तू सहिए कहत हऊ, विपत पे विपत बढ़ी चली जात बा, जा बहू के लिया के आवा। हम तो मानत है, लेकिन एक बात हमरे बड़ा धक्का देत बा। ओही दिनवा जब उ फोनवा करे रही, तब हम बतियाए, कहे रही हम 6 दिन बाद आवत है। हम कहे 6 दिन बाद ना, तू 6 साल बाद आवा। माई बतावा, हम कवन मुँहा लेके जाई? बेटवा, ई कुल जिन सोचा, ई कुल सोचबा ना त हमार मौत होई जाए, ना आगे और कुछ होई जाए। तुरंते जा तू गाड़ी उठावा, लिया के आवा। बस, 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 माई, अब जिन बोल कुछ, अब ज्यादा होत है। हम तुरंत गाड़ी उठावत है, जात ही, ओके तुरंत लिया के आई, भले समाज कुछ हमें कहे। ठीक हो माई, हम जात है।